चंपा चमेली, दमाद जी आए हैं, बच्ची पानी ले आओ घरा में से तो। लाइत बा अम्मा। ले आओ, ले आओ बिटिया, दमाद जी पियासा होइहैं, ओतरा दूर से आवत है। अरे नाही सासू अम्मा, पियास नाई लागी है। चौराहवा पहियर पहुँचा रहेन तो समोसा वमोसा, चाट वाट खाए के, पानी वानी पी के घरा से निकरन है। नंदइयो हमरे चटुअर है और नंदियो भतार काटो हमरे चटुअरिन है। तब्बे तो काम धंधा नाई करती। चाट चाउमीन चाट चूटी के आपन भूख पियासी मिटी जात है, तो काम धंधा काहे कहिया करें? और एक हमरे सबके मर्द है, सोझे बोले के वे राजी नाई है, तो चाट चाउमीन कहाँ से खवइहैं? आई काव बताई बहिनी, आज एक महीना बाद इन्हें देखित हई, हमरे सरम लागत बाय सरम। चमेली बहिनी से अपने कहेनी कि जा अपने जीजा कहियाँ पनिया दे आओ, लेकिन वे सुनबे नाई किहीं, यही नाता हमें लेके आवे के पड़ा। बहुत सरम लागत बाय हमरे इन्हें देख के। पनिया ले आऊ चमेली बहिनी? मिठइया ले आई ही अम्मा, अबे पनिया चमेली बहिनी लेके आई हैं। वह देखो, हमारी बिटिया मिठाई लेके आए है, तब तक खाओ, अबे पनिया तहार सढ़ुआइन लेके आवत हैं। ठीक है सासू अम्मा। वह देखो बहिनी, कवन मेर दोनों जने टुकुर टुकुर ताकत है, तनिको लाज शरम नाई है। इहे अब्बे हमरे सब होतेन, त बूढ़ा हमरे धय खाती धय। तेरी नैना मेरी नैनों से मीठी मीठी बातें करती है। यह देखो, का जनी के यही मौका पहिर ई गनो बजाए दिहिस। ये भगवान, यह देखो, कैसे दोनों जने टुकुर टुकुर नैन मटक्का करत है। यहर बूढ़ा बैठी हैं, यहर हम बैठी है, इनके दोनों जने के लाज शरम नाई है। अरे शरम करो, शरम करो। अगर यतरा तोहरे दोनों जने कहीं आँख मटक्का करे का है, तो चली जाओ अपने घरे, वहीं आपन दोनों जने आँख मटक्का करो। अई का बताई बहिनी, ई कुले देखि के तो हमार देहिया एकदम से जरी जात है, जरी। का बताई अब। हे भगवान, हमरे नंदी के मर्द आइ गए अपने मेहरारू साथे करवा चौथ मनावे खातिर। एक हमार मर्द है, अबही तक नाई आए। आई जाते हमरे सलोनी के पापा, पठाई दे भगवान हमरे सलोनी के पापा के। हम अपने मर्दे बिना कैसे करवा चौथ मनाई? हे जी, काहे तरह हम्मे देखत हो? हमरे शरम लागत है। यह देखो, हमार अम्मो बैठी हैं, हमरे भौजियो खड़ी हैं, हमरे बहुत जोर शरम लागत बा। लइ लियो मिठइया, खाते हो नहीं? काव हम्मे टुकुर टुकुर ताकत हो ये तरह? हमरे बहुत शरम लागत है जी। एक महीना से आई के नैहरे महिया बैठी है यू, कम से कम देख तो लिए दियो हमें जी भर के, ये तरह हमरे मोह लाग है। अबहीं न देखो हम्मे जी, संझा के हम्मे देखो, जब चाँद देख के पूजा करब तब। हमरे बहुत शरम लागत है, यही जुनिया हमें शरमुआई देबो तो सझवा के हम कैसे तुम्हें चलनिया महिया देखब? ला यार मिठइया खाई। अरे यार, ज्यादा मिठइया ले आयु। दमाद जी खाओ, तोहरे खातिर तो मंगाए है ये मिठइया। हमरे अम्मा सवेरे में से मिठाई मंगाई के धरे हैं तोहरे ताई। यतरा महात ही हमरे सासू अम्मा, सबेरवे से हमें अगोरत ही। अब हमरे सासू अम्मा हमें 15 दिन रोकत ही कि दमाद जी यहीं रुको, लेकिन हम 15 दिन नाही, कम से कम 20 दिन तो रुकबे करब, अपने सासू अम्मा के साथे रहब। सही मा जी? सही मा यार, यही नाते तो हम कपड़ा उपड़ा लेके आई ही एक बैग भरी के। बहुत बढ़िया बाय, घूमा टहरा जाए, खावा पिया जाए, मौज करा जाए, फिर आपन चला जाए एक महीना बाद। ठीक है यार। दमाद जी पनिया पियो, पियासा हुआ, आराम से आपन रहो अब एक महीना तक, कौनो टेंशन नहीं है। चली जाई यहाँ से हम, नहीं तो हमार मुँह ही ना बिना बोले माने नहीं। और हमरे बड़की जिज्जी के मारे हम रुकी जाइत है, नहीं तो बूढ़ा कहिया हम सुधार दी सुधारी। अरे एक दाई खाली अब्बे हमार मर्द हमार कहा मान जाए ना, तो बूढ़ा कहिया अब्बे हम मनई बनाए दी मनई। मैं तो मांगन चली हूँ सुहाग अपने चौथ माँ से, माथे पे हो मेरे लाल लाल बिंदिया, माथे पे हो मेरे लाल लाल बिंदिया, अरे सिंदूर से भरे मेरी मांग अपने चौथ माँ से, मैं तो मांगन चली हूँ सुहाग अपने चौथ माँ से। हाथों में हो मेरी लाल लाल कंगना, हाथों में हो मेरी लाल लाल कंगना, अरे मेहंदी से भरे मेरे हाथ अपने चौथ माँ से, मैं तो मांगन चली हूँ सुहाग अपने चौथ माँ से। पैरों में हो मेरी लाल लाल कालर, पैरों में हो मेरी लाल लाल कालर, अरे बिछुआ से भरे मेरे पैर अपने चौथ माँ से, मैं तो मांगन चली हूँ सुहाग। अपने चौथ माँ से। हे भगवान, बनावत बनावत सुबेरे से संझा होइ गए, लेकिन अबहीं काम नाई खतम भय। हे बहिनी, ई काहे हमारे ललकी एतना उदास बैठी बाय? एतना हम गनो गायन, एतना बनाई चुनाई डारेन, ई चुपाई मार के बैठी बाय, कुछ बोलती नाई बाय। हम्मे तो लागत बाय जवन उहे कुल सुनि के आए हैं, वही कुल बतिया से एका चिंता टेंशन बाय, दुखी बाय। अई का बताई बहिनी, दुखा तो हमहू कहिया बाय, लेकिन हम देखाइत नाई है कि अब हम बताइब देखाइब त देखि के और दुखी होइहैं। सबके मनसेधू आइ गए होइहैं देश परदेश से कमाई के अपने अपने मेहरारून के करवा चौथ पुजावे खरती। अई हमरे नंदोइये चला आए, लेकिन देखो ई हमरे दूनो जनी के मर्द नाई आए करवा चौथी कहिया। अब आजे करवा चौथी होए, अब एक्को घंटा नाई रहि गए बाय। पूरा दिन हमरे सब जनी बरत रहेन, अब नहाए धोई के पूजा पाठ के जून होई गए बहिनी। काव कही बहिनी, हमार मनसेधू नाई आए। हम चंदा माई कहिया पूज गई, केकर मुँह देख के पानी पियब, हमरे सबके के बरत तूरे। ए बहिनी, लाओ कौनो मेर अपने ललकी कहिया ई बहलाई फुसलाई, नाई हमार ललकी ऐसे रोवा करे, ऐसे उदास बनी रहे। ए ललका बहिनी, संझा होई गे, टाइम होई गे बाय, चलो नहाए धोए के पूजा पाठ करा जाए, तैयार होई के तो चलो। का बताई हमार बड़की जीजी, हमार मन कहत बाय कि हम भूखी प्यासी ना रही। जब वो अइबे ना किहिन, तो केका खातिर भूखी प्यासी रही? केका खातिर नहाए धोए के तर तैयार होई के पूजा पाठ करी बड़की जीजी? हम नाई जा पूजा पाठ करे, जाओ। ए ललका बहिनी, तू काव कहत हियउ दादा? दिन भर तू भूखी प्यासी रहू निराजल, और संझक टाइम नहाए धोए के पूजा पाठ करे खरती, आ तू ई मेर कहत हियउ? ई मेर नाई कहे के चाही बहिनी, भगवान न करे कहूँ देवर राजा कहिया कुछ हुए जाए। चलो नहाए धोए के पूजा पाठ करो, ई सब मन मा ना लाओ आज के दिने। ई काव कहत हियउ हमार बड़की जिज्जी? ए ललका बहिनी, अपने सुहाग के लंबी उमर खरती, आयु खरती भूखी रहा जात है, तो आज के बाद ई कुल ना सोचो अपने मन मा। अरे हमार बड़की जिज्जी, ई सब तो हम्मे पता ही नाई रहा, नाई तो ऐसे कहियो हम गुस्सा के मारा बरतवे तूड़ देतेन, ना करतेन। अरे हमार बड़की जिज्जी, तू बढ़िया किहू हमसे बताए दिहू, हम्मे पता ही नाई रहा, नाई तो ऐसे गलती हम कई देतेन। बताओ हमार बड़की जिज्जी, इतनी बड़ी बात तू हमसे बतायू, ई तहार एहसान हम कैसे अदा करी अब? चलो हमारे ललका बहिनी, नहाए धोए के तर तैयार होई के पूजा पाठ करा जाए। का पता अउते हुए, होई सकत है कि सर सवारी न टाइम से मिला हुए, लेट लपेट होई गए हुए। जब तक पूजा पाठ करा जाए, चांद देखे के समैया पहिए आइन जाए। चलो हंसी खुशी से पूजा करो, चलो हंसो। हाँ हमार बड़की जीजी, चलो नहाए धोए के तर तैयार हुआ जाए अच्छे से। तो हाँ बहिनी दीदी लोग, मोटका जीजी के तरफ से आप सबका बहुत बहुत करवा चौथ के बधाई। और बहिनी दीदी लोग, करवा चौथ के दिने अच्छे से आपन नहाए धोई के तर तैयार होई के, पूजा पाठ अच्छे से तैयार होई के, अपने पति के लंबी उमर के लिए बहिनी दीदी लोग पूजा पाठ किहो। और हाँ बहिनी दीदी लोग, आप सबके हियाँ करवा चौथ के दिने का बनत है, तो आप सभी कमेंट कइके हमें जरूर बतायो। हमरे हियाँ तो बस यह बनत है, फरा बनत है, खीर बनत है, पूड़ी बनत है, बरा बनत है, बस। तो हाँ बहिनी दीदी लोग, हमरे तरफ से आप सबका करवा चौथ के बहुत ढेर सारा बधाई। बड़की जीजी, चलो नहाए धोए के तैयार हुआ जाए, नहीं तो देर होए। हाँ चलो बहिनी। गाओ गाओ सखी मंगल गीत कि आज करवा चौथ है। गाओ गाओ सखी मंगल गीत कि आज करवा चौथ है। भौजी, ए भौजी। मचाए दी गोहार नंदेऊ। बड़की जीजी, बोलियो भर ना। ए ललका बहिनी, बोलब ना तो कहूँ यस ना हुए कि बूढ़ा खिरिया फरवा न दिए पूजवा करे कहिया। ए भौजी। का हुए? थोरे फरवा खिरिया हमरे खरती निकार दिहो, सेराई जाए, सेराए। निकार देबे। सुबेरे से कौनो तिरिनियो नहीं तूरी, अब आर्डर लगाए दिही। ए भौजी, खिरिया फरवा निकार दियो, हमार सेराई जाए। ऐ काव बताई बहिनी लोग तोहरे सबसे, अगर आज एक दिन हमार मर्द केथू लायक होत, हमें मानत महात होत, हमार कहा सुना मानत होत, तो जौन आए बाटी भतार काटो हमरे सबके छाती पहिए चढ़ के करवा चौथी मनावे नैहरे महिया ई, यन्हे मनावे न देतेन हम, इनके पैठारी यह न लागे देतेन। जाती वही अपने ससुरारी महिया, वहीं छौकती भुजती और वहीं अपने मर्दे साथे करवा चौथी मनौती। ऐ जाए दियो ललका बहिनी, चलो नहाए धोए के तैयार हुआ जाए, पूजा पाठ करा जाए। पूजक जूनी बाय, ओकरे मुँहे लागी के अपन मूड न खराब करो। चलो हमार बड़की जीजी, चलो। तो हाँ बहिनी लोग, जाए थी हमरे सब जनी तर तैयार हुए, अब आपो सब तैयार हुआ, चंदा चंदा माई निकरे के टाइम होइ जात बा, अपन पूजा पाठ सब करो। चाँद निकरे निकरे वाला होइ गए, अबहीं हमरे अंगनोजी आए नाई। और मारे पियास के मारा हमरे रहाइस नाई है, हमसे खड़ा नाई होइ जात है। हे भगवान, कब हमरे पति देव अइहैं? ए जी, हमरे बहुत जोर पियास लागी है, हमरे रहाइस नाई है, अबहीं चाँद नाई निकरा। लखत लखत एतरी जून होइ गए, अबहीं हमरे आए नाई अंगनू जी। आइ जाओ जी, अब हमरे रहाइस नाई है, अब चाँद निकरे निकरे वाला होइ गए है, कब्बो भी निकर सकत है, अब आइ जाओ जी। रोआ ना हमार बड़की जिज्जी, अब वो अइहैं ना। इहे तो हम कहत रहन बड़की जिज्जी कि सबके मनसेधू आइ गए अपने अपने मेहरारू के करवा चौथ पूजे खरती, और हमरे दूनो जनी के मर्द नाई आए। अब तो चाँद भी निकले वाला होइ गए है, अब का अइहैं बड़की जिज्जी, ना रो अब। ए ललका बहिनी, हमार दिल कहत है कि हमरे अंगनू जी जरूर अइहैं। वह देखो, वह देखो बड़की जिज्जी, चाँद निकरि आए। ए जी, वह देखो, पूरे चाँद निकरि आए। तो अब काहे देर केहे हो जब चाँद निकरि आए बे? चंदा माई कहिया देख लियो, पूजा पाठ करो, आरती वारती उतार के, फिर हमरो आरती वारती उतारो, गोड़ धरो, फिर तुराई तोहार बरत, हम पियाई पानी वानी तुहैं। सही कहत हो जी, अब हम देरी नाई करब। अब जल्दी जल्दी चंदा माई के पूजा पाठ कई के आरती, तोहरो आरती उतार लेब। का करी जी, वतना रसगुल्ला मिठाई धरा रहा, ई देखी के हमरे लालच लागत रहा। चलो जल्दी से पूजवा कई लेई और खूब दबाई के खाई पी। अब का बताई बहिनी, बूढ़ा टूढ़ा अपन बिटिया बलाए लिही है, दामाद बलाए लिही है करवा चौथ पूजे खरती, और एक हमरे सबके मर्द नाई आए। देखो ई हमरे सबके साथे खड़ी होई के केस कठोलवा गढ़ती है। अरे हमें सबका जरावती है, जरावती। यही के मारा बड़की जिज्जी, हमरे सब ई हरिया मुहा घुमाए लिहन, जौने इन्हें सबका न देखा जाए। का करी ललका बहिनी, उनके सब जनी नाई देखात ही तो उनके सबका बोलिया तो सुनात है। बड़की जिज्जी, ई सब बात ही छोड़ो, चलो चाँद का देखो, चाँद का। अब हमार मारे पियास के मारा गटई झुराई गे बा बड़की जिज्जी। अरे हमारे ललका बहिनी, अइबे न किहे हमरे अवके हमारे बरत तोड़ाए। का करबू हमार बड़की जिज्जी, जब हमरे सबका नसीबिये ऐसे बाय, हमरे सबके मर्द ही नाई कहिन लाओ टाइम से चला जाई, हमरे सबके मेहरारू करवा चौथी भूखी बाय, तो हमरे सबका वैसे अपने बरत तोड़े के परे अब। उ तो हम जनते हई बहिनी, लेकिन का करी अब, अपने हमरे सबका बरत तोड़े के परे। उगल बाटे चंदा मैया, उगल बा अजोरिया, कहाँ बाट सैया हमरे लगायो एतना देरिया। उगल बाट चंदा मैया, उगल बा अजोरिया, कहाँ बाट सैया हमरे लगायो एतना देरिया। रहिया निहारत बाटे नैना हमरा सैया, जल्दी घर आवा। रहिया निहारत बाटे सैया हमरा नैना, जल्दी घर आवा। उगल बाटे चंदा मामा, उगल बा अजोरिया, कहाँ बाटा सैया हमरे लगाया एतना देरिया। रहिया निहारत बाटे हमरा ये नैना, जल्दी घर आवा सैया, रहिया निहारत बाटे। भौजी लोग के ई हाल देख के हमें तो बड़ा मजा आवत बा। उगल बाटे चंदा मामा, उगल बा अजोरिया, कहाँ बाट सैया हमरे लगाया एतना देरिया। रहिया निहारत बाटे हमरी दोनों नैना, जल्दी घरे आवा सैया, रहिया निहारत बाटे। रहिया निहारे ये दोनों हमरी नैना, जल्दी घरे आवा राजा। कहवा तू बाटा सैया, जल्दी घर आवा। रहिया निहारत बाटे हमरी दोनों नैना। अहि रे मोरी बहिनी, ई का हम देखित हई दादा, ई बड़कऊ हमरे सलोनी के पापा आइगे। नाही बहिनी, ई सपना हम देखित हई, गौते गाँव सपना देखत देखत हमरे ये आइगे। नाही, लाओ बड़की जिज्जी से कही। अरे ये बड़की जिज्जी, यह देखो ई आइगे, चिंकी के पापा आइगे और बड़कउआ आइगे। देखो बड़की जिज्जी। हाँ रे ललकी, सही में ही आइगे हमरे सैया जी। अरे ये चंदा माई, ए चौथ महारानी, तहार बहुत बहुत धन्यवाद कि जौन हमरे राजा जी का पठइ दिहु। हमार देखत देखत हमार आँख कटि जात रहा कि हमरे राजा जी नाई अइहैं, हम नाई देखि पाइब। बहुत बहुत धन्यवाद अजोरी माई, चंदा माई, कि जौन आज के दिने हमरे राजा जी का पठइ दिहु। हाँ बड़की जिज्जी, हमरे सलोनियो के पापा आए हैं। हाँ ललका बहिनी, हमार देवर राजा भी आए हैं और हमरे बड़कउआ भी आए हैं। का बताई ललका बहिनी, आज हम बहुत खुश हन। हम एकदम से उम्मीद आपन तोड़ देहे रहेन कि अपने हम पति जी का नाई देख पाइब, बिना उन्हें देखेन हम व्रत तोड़ब। लेकिन देखो ई किस हमरे चंदा माई पठइ दिही। जाने कितने दिनों के बाद गली में आज चाँद निकला। जाने कितने दिनों के बाद गली में आज चाँद निकला। तुम आए तो आई मुझे याद, गली में आज चाँद निकला। तुम आए तो आई मुझे याद, गली में आज चाँद निकला। जाने कितने दिनों के बाद गली में आज चाँद निकला। हे करवा चौथ महारानी, कहूँ हम ई सपना तो नाई देखित हई कि हमरे पति देव आए हैं? कहूँ हम ये सपना से जागी तो हमरे पति देव आई ना रहें।